अवधी लोक रंजन के सभी दर्शकन का बहुत बहुत नमस्कार। हम विवेक रंजन सिंह, कहि सकत हन कि लोक गायक, लेकिन इतनी गौनई हम सीखे नहीं ही कि लोक गायक के तौर पर स्थापित होइ सकी। लेकिन लोक के मर्म, लोक के जाने के हमेशा कोशिश रहत है। यही बरे लोकगीत का कभो कभो बने के तोरे सबके बीच में गाइत है। बिहार से एक आवाज़ उठी इलाहाबाद यूनिवर्सिटी के बरे। एक प्रतिष्ठित युवा हमरे साथी कहि सकत है, मित्र रहिन, जौन कि पूरे देश में छाई यहाँ अपने गीत के माध्यम से, इलाहाबाद यूनिवर्सिटी में विवाद से घिरिन। और वह विवाद के बाद एक गीत हम गाए, जौने पे फेसबुक और व्हाट्सएप पर से लेके और यूट्यूब चैनल पर हमरे काफ़ी मनई ओका देखिन। ओमा ढेर जने के प्रतिक्रिया ई है कि यह गीत के बरे, यह गीत के माध्यम से फेमस होई के और वो करे कोशिश हम करत ही। तो देखा भैया, हमरे लगे अकेल मनई ही, इतना हमरे पास इतनी टीम नहीं बाटे, इतना हमरे पास दमखम नहीं बा कि हम फेमस होई कोनो बात करी। हाँ, जौन बात नेहा कहे रहिन ही, ओका हम पूरा करे है। अब वह पूरा करे में का बुरा लाग, का केहू खराब लाग, एका हम जानित नहीं। सबके अपन अपन पब्लिसिटी स्टंट होत है, ई सब हमसे जाने नहीं पब्लिसिटी स्टंट कैसे कीन जात है। अब बहुत साधारण से मनई ही थोड़ थाड़ जौन सुर है, वही बने के हम एका गाइत है। तो कइयो मनई तो ई कहेन कि नेहा का आलोचना ना कर, नहीं तो हे हुए, हो हुए। और देखा का बात यह है कि भोजपुर अवध बहुत मित्रता के व्यवहार रहा है और भोजपुर से अवध के बहुत अच्छा रिश्ता भी रहा है। अवध सरलता के भाषा है। अवध के अवधी जब केहू जने सुनबे त लागे कि यहाँ हमरे यहाँ कौनो केहू के गरियाहुज या जैसे मारपीट करे वाला जैसे शब्द नहीं है, बहुत प्रेम वाली भाषा है। तो जितना दर्शकन हा, ई भरम मनई भैया सब जने निकाल देत जा कि हम एकरे बरे पॉपुलैरिटी स्टंट प्रयोग करत ही। हम आपन सिर्फ इलाहाबाद यूनिवर्सिटी के पक्ष रखे। हम 2017 में विश्वविद्यालय से पास हुई गए हैं। हम विज्ञान वर्ग के एक बहुत भोला भाला विद्यार्थी रहे। फिजिक्स, केमिस्ट्री, मैथ से हमार सरोकार रहा। ओकरे बाद हम एक ठे विदेशी भाषा पढ़े, फ्रेंच, यानी कि हमार कला से दूर दूर कोनो संबंध ना रहा। एकरे बाद निकले के बादे जब हमका ई पता चला कि इस तरह के एक ठे गौनई यहाँ गाई गवा, तो हम सोचे लावा हमहू कुछ गाय के तोका सबके सुनाई दी। तो वही में हम एका गौनई दुई ठो बने के तोरे सब के बीच में प्रस्तुत करे रही यूट्यूब पर। बहुत प्रेमो बहुत जने देहा, लेकिन बहुत जने हमका उल्टा सीधा कहत आहत गए, तो एबरे थोड़ा मना बैठ जात है। तो हम सोचे रहे कि तोरे सब के बीचे में एक चीज़ एका बतावे के बरे हम आउब। अब अवधी अगर न समझ पावत हुआ, तो एका जे अवधी समझत हुए, उनसे पूछ लेत जाया। काहे कि इसमें हमरे कुछ अवधी मित्र जोन है, भोजपुर के बहुत सहायता करत आहत गएन। अपने फुआ बहिन के तेस गरिवावत हाँ, इस गारी में गरिवावत हाँ कि उनका ई नाय लागत बाटे कि बाराती अगर गरियावा जात हिन, तो कम से कम हम अपने इज्जत जात, तो कम से कम कुछ इज्जतिया त ढाँपा। तो हम लास्ट पार्ट है, जैसे कि कहे रहिन दीदी कि हम पार्ट 1, 2, 3 लाउब, एक ठो आए, दूसरका, तीसरका उबे नहीं भाई, लेकिन हम तो दूसरका लाए तो थोड़ के गुणगान हुमा करे। एक ठो तीसरका पार्ट बाटे, हम सोचे थे कि हुमा दो चार लाइन बढ़िया से तोका सबके हम एक ठे सुनाए दी। उन्हीं टोन पे है, जैसे बम्बई में का बा, फिर पकड़िन कि बिहार में का बा। तो हम बताओ थे इलाहाबाद यूनिवर्सिटी में का बा। भौजी के दुकान चलत बा, चाय पे धई के चाय चलत बा, देश के सगरो मुद्दा लइके बाती पे देखा बात चलत बा, संविधान के रट रट इहाँ नेतागिरी साथ चलत बा। इहाँ के नेता छींक दें बस चर्चा दिनहु रात चलत बा, मारपीट सब अपनी जगह, इहाँ बाहर लेरुआ के पगहा, कतौ झोटाहुल, कतौ खिंचाहुल, फिर एक दूसरे के करई मनाहुल, एक ओर फाटे बम और गोली, दूसरी ओर कलम कई बोली। ई सुना इलाहाबाद में का का चलत है। फिर से एक बार सुनत ही। भौजी के दुकान चलत बा, चाय पे धई के चाय चलत बा, देश के सगरो मुद्दा लइके बाती पे देखा बात चलत बा, संविधान के रट रट इहाँ नेतागिरी साथ चलत बा। इहाँ के नेता छींक दें बस चर्चा दिनहु रात चलत बा। इहाँ के एक नेता अगर बैठ के कौनो बात पे बात छेड़ देहेस, तो पूरे संसद तक बात ओकर उठ जात है। ये बहुत दमखम बा, पहिले के नहीं, जौन कहत कि पुराना इतिहास गावत ही, सुनहला दिन रहा, अब ना आए बाटे, अबो एकर सुनहला दिन है। अबो इहाँ के मनई अगर कोनो देखबे तो नेतागिरी तो करत हा, लेकिन संविधान कानूनवा रट के चलत रहत हैं। कतौ चौराहा पुलिस अगर भेटाई गे, कौनो कानून मंत्री भेटाई गेन, तबो एक बार डगर आपन बदल लेथेन कि इलाहाबाद यूनिवर्सिटी के लड़का जाता है, एक ओरी संविधान, एक ओरी कानून के आईपीसी जितनी धारा है सब रटे बाटे। एक ओर फाटे बम और गोली, दूसरी ओर कलम के बोली, कैंपस नाई एक देश बा, जहाँ पे सबके अलग भेष बा, केहू ब नीमन, केहू खुखार, केहू त मीठ, केहू चैला फार। कट्टा सट्टा लोहे के चीज, इतना भर से गयू तू खींच। कट्टा फट्टा तो बहुत पहले चलत रहा, अबहू चलत है। पता नहीं देश में कितना लाइसेंसी कट्टा चलत है, वो सरकार काम है, रोकब न रोकब अलग बात है। लोकतंत्र हिल जाए अगर लड़िकन एकजुट होइ जाए, यही बरे हम कहत हई आवा देई घुमाए, बिट्टी ई बा, इलाहाबाद यूनिवर्सिटी में ई बा। यहीं के पल्लू के छाय पाई जे आज तोहे होलकारत बाटेन। कुछ जने मनई यही यूनिवर्सिटी के बाटेन, जौन की बाहरे बैठ बैठ होलकारत हाँ कि नहीं नहीं, तै बोल, तै बोल, बढ़िया गाव, और यहाँ हमसे बाटी तोहका मैटर दी एक बरी। तो यही के पल्लू में छाँव पाई के आज तोहे होलकारत बाटेन अपने कच्चे अगना के। आज उहै बतलावत बाटेन, चुप्पे चुप्पे लई के नौकरी सुरमा सुर मिलावत बाटेन, जौने पतरी के चाट के खाएन सुई उहिम चुभावत बाटेन। माना बाटे लाख कमी, मुला तुहूँ तो कुछू तो करबे। हम कहत ही कि जितना जने एकर बुरैया करत हा, हम कहत ही लाख कमी होई, कुछ करबे एकरी बरे? रात दिना बस रोना रोबा, अम्मा बाबू करबे? यही बरे हम नेहा बिट्टी तोहका कहत बाटी, तोहने राग में तुहिन के बच्ची गीत सुनावत बाटी। रहि बिहार में जब यही न जानू कि बिहार में का बा, तो उहाँ बैठ के कैसे जानू इलाहाबाद में का बा? तो ई इलाहाबाद आटे, एक बार आवा, घूमा टहरा, पढ़ा लिखा, तब ओकरे बाद पता चले। और जितना जने भैया गरियावत हा, गरियाव बंद कई दा। गौनई या गीत गौनई में नोक झोंक चलत रहत है। उहाँ भोजपुर से अवध के गरियावा जाता है, अवध हमेशा ही गारी पाएस, तो अवध के मनई गरियावा गए, लेकिन अवध वाले बहुत शांति से सुनेन है कि चला प्रेम आटे, प्रेम व्यवहार बना रहत है। तो वीडियो देखत जा, औरो वीडियो है, तिउरौनो ठकुराइन के कहानी आवत रहत है, थोड़ थाड़ बीच बीच में अवधी गौनई आवत रहत है, वहू के मनोरंजन सब जने ले जा। नमस्कार।